हई देखो भइया बाबू लोग, केतना लाल लाल अनार फरा बाटे। अहि रे ददई, अहि हो ददई, केतना फरा बाटे हो। ई केतना घूंची घट लदा बाटे। ई कइसे हमरे अँखिया से बचा रहि गा, हम देखियो नाहीं पायन। जी, जे यह एक अनार खाए लिए, तेहका यक्का अनारे मा पेट भरि जाई। एतना खून बनी, एतना खून बनी कि पूछो ना ददई, कतना खून बनि जाई। आज जो हम ई रहिया न जाइत, तो अनरवा न पाइत। बताओ रे दादा, ई मोटका जिज्जी के अँखिया से कइसे बचा रहि गा अनरवा ददई? एतना लाल लाल अनार फरा बाटे, अउर मोटका जिज्जी जानियो न पाइन कि अनार फरा है। बड़ा नीक लागत है अनरवा ई। इहै मना कहत बाटे केतना तूरी लेई अउर केतना भरि लई जाई, लेकिन लाओ तो पहिले तूरी अउर खाई। अरे ददई, केत्तत केत्तत फरा बाटे। अहई लाओ तूरी लेई अउर खाई लेई, तब लई जाए कतिर तूरब। अउर पहिले खाए पी के पेटवा में परि जाए, पुअड़ होई जाई, तब थोरे लई जाए कतिर तूर लेबे 50-25 ठो, तो लाओ पहिले खाई। अरे ददई रे ददई, केत्तत केत्तत फरा बाटे। समझै नाई पावत हई कि कवन कवन तूरी। अरे बहुत फरा बाटे, ई वाला तूरी कि हई वाला तूरी, कवन तूरी, सब तो देखे लालच लागत बाटे। अरे ददई रे ददई, ई केतिक मीठ बाटे। ई बड़ा मीठ है रे ददई। अस तो अनार हम जिंदगी में एक्को चक्कर नाई खायन है दादा, बड़ा मीठ अनार है। लाओ तो, लाओ तो थोरो अपने झिनकुआ के बाप कतिर लिहा चली, झिनकुआ के बप्पो खाई लिया है तो मोटाई जइहैं, खून बन जाई, उनहू के दूबर पातर घूमत बाटे। अरे ददई रे ददई, ई तो एतना, ई अनरवा एतना मीठ बाटे, एतना नीक बाटे कि जब हम एका 10 दिन खाए लेई तो लाल लाल लालरी होई जाई ददई। अरे दादा, हमरे खून के कमी बहुत है। जब डॉक्टर के पास जाइत है तो डॉक्टर कहत है, "मोटका भौजी, तोहरे खून के कमी बाटे।" हमरे भइया बाबू लोग, एतना खून के कमी बाटे कि हमरे चक्कर आवत है, हमरे जीव घबरात है। तो भइया बाबू लोग, डॉक्टर कहत है कि भौजी अनार खावा करो, चुकंदर खावा करो, दूध पिया करो, लाल लाल होई जाओ। लेकिन हमें के दिए भइया बाबू लोग, झिनकुआ के बप्पा घर ही नहात है, खेती पाती करत है, अटतै नाई भइया, हमें के चुकंदर दिए, हमें के अनार लाइ दिए भइया बाबू लोग। आज हम अघाय खाए लियब अउर खूब खून बनाए लियब, तब्बे हम जाब अच्छे से। तो ऐसे भइया बाबू, कउनो अलग मुँह मारित है, कहूँ चोराए लुकाए लेइत है, तो कउनो चीज पाई जाइत है भइया बाबू लोग, नाई कउनो चीजिया मौसर नाई होत है भइया बाबू, कउनो चीज नाई पाइत है हम, तो आज हम पाई गेन है, आज हम पाई गेन, आज हम खाई लेई भइया बाबू लोग। अब केहू से कहेउ ना, तुही सब देखत बाटेउ, तो तू सब केहू से कहेउ ना, हम जानित है तू सब केहू से कहबो ना, लेकिन कहेउ ना भइया बाबू लोग, नाई सभे कही मोटका जिज्जी चुअर ही, हम चोराइत नाई है कउनो सामान। अरे राम रे राम, यह देखो ददई, हथिनंदनवा कइहाँ, यह बैठी चापति है हियाँ। अरे ददई रे ददई, अब केकरे मा अनार चोरावत ही? सुड़कहवा केरे मा। उ सुड़कहवा सारी जो जान पाई, तो एकर खुनवा कुल सुरुकि लेई। ई हथिनंदनवा मोटकीवा, ई हम्मे नाई राखत ही कहूँ, ई चोरिये चंडलिया पर उतारू रहत ही। केतना सामान हम बजारे से लाइत है, अनार लाइत है, लेकिन यहकर पेट नाई भरत है भइया बाबू लोग। जब तक कि चारी अलग मुँह मारि के चोराए कुछ खाए नाई लेत ही, तब तक यहकर हथिनंदनवा के पेट नाई भरत है। यह मोटकीवा बैठी खात ही, एकर गोड़ नाई रुकत है। ई दिन भर चोरिन चंडाली पर उतारू रहत ही। अउ एक ठो पतुआ घर मा ही, उहो दिन भर कचुआए रहत ही। जाओ, मम्मी का बलाए लाओ, चाय बनाए हई, पकौड़ी बनाए हई, उहो नाई बैठे देत ही। अउ इका हेरत हेरत हम परेशान हन। अब काव करी हम, ई मोटकी से तो जियरा परेशान होई गा है। यह बैठी है, अब मन कहत है धई देई पिछवा से एक लतवा एकरे मुड़िया पइहाँ। हे, ऐसी ताकव, तनी एहरी ताकव। हे, उस हियाँ बैठी तू अनार चापत हिउ, ई केकरे अनरवा हुए जानत हिउ? अरे, ई सुड़कहवा के अनार हुए, सुड़कहवा तुका सुड़ुकि लेई, छोड़ी नाई, देखि पाई जो। बस तू खाबू अनरवा, अउ खुनवा बनी नाई, वतसे ज्यादा सुड़कहवा सुड़ुकि लेई। अरे राम रे राम, ये कहाँ से आई गए ददई? दिन भर ये हियरा करत है, पीछे लागे रहत है। तनिक भर घर से निकरो ना, तैसे ये हियरे निकरी जात है। ई नाई कि लाओ कुछ देर बैठी, दुआरा मुहारा कई लेई, हमरेन पीछे निकरी परी हैं। ई नाई करत है कि तनिक भर कहीं है घूम टहरी आवे दियो, जीव आन होई जाए। जुरतै ये गाड़ी के पीछे लाग जात हैं। सोचन न कि दो चार ठो खाई लियब तो खून बन जाई लीटर 2 लीटर, और दो चार ठो लिहा चलबे बिलौजे उलौजे में धई के तो लई चलबे, घरहू दो चार दिन खाबे, इनहू मुर्दहू का तनिक भर दई दियबे। तो आई गए हियरत हियरत गाड़ी के पाछे आई गए, सिपाही कस खड़े होई गए आई के। का हुए, का हुए? तू हियरत हियरत हम्मे आज हियाँ तक आई गयो? और कहियो तो नहीं हियरत रहो, आज तू हम्मे हियरत हियरत कहाँ आई गयो? हैं? का हुए? कवन काम लाग तोहरे जो तू हम्मे हियरत हियरत हियाँ तक आई गयो? बताओ पहिले कौन काम लाग? एक बात बताओ, इस सुड़कहवा सार के खेतवा में तू करत का हियो? तू का करत हियो सुड़कहवा खेतवा में? तू आज अनारे खेते में आयु कस के? जरूर कुछ गहरी बात ही, तब्बे तू आयु है सुड़कहवा सार के खेते में। तू बताई दियो हमें, बनवारी बहुत परेशान आत्मा है, तू बहुत परेशान करे हो, हम बहुत परेशान हन तू से। तू का करत हियो हियाँ मोटल्ला धौला? तू का करत हियो? हमार बदनामिये करावत हियो। तू हियाँ कोनो चीज चोरही लुकावे आयु है मोटल्ला? सीध सीध बताई दियो तू कि तू का करे हियाँ आयु है। कुछ न नजरे आई तो का रोई? आय? बताओ, रोई? और तू का करे आयो है यहाँ तक? अब हम चली ना आइत, हेरहा परी गए, जात रहन तनी वही पारे, तनी हमें चिरैयापुर तनी काम रहा कौनो, तबीयत खराब ही, चक्कर आवत है, तो जाए ना जाबे रहन वैद खिया, तनी दवाई ले आई तन दो चार खुराक। तुसे तो कोनो मतलब ही नहीं है, मरी मन का है जी, अब पीछे पीछे लाग गए हो रे हमें, कौन काम रहा तू का हमसे जो चले आए हो यहाँ तक? तो यही खेतवा देखान सुड़कहे काका के, तो हम कहा, "लाओ, दू ठू अनार खाई लेई, दू ठू अनार खाई लेई, चक्कर आवत रहा और बैठ के सुताई लेई, तब चली।" तो आई गयो तू पीछे पीछे हम्मे हियरत। हम्मे ना चबुआयो, या का हम बताए दीत है, हम तुका हियरत नहीं आयन ना। एक जनी तोहरे पतुआ बाटी, तो वो कहिन, "जाओ, अम्मा का हियर लाओ, चाह पानी बनाए बाटी, अम्मा का बलाए लाओ, चाह पानी पिए।" तो हम कहन, "लाओ देखी, कहूँ मिले बूढ़ा तो बलाए ले चली, हमसे ना अंगिरायो।" तो हियाँ आयन देखित है, तो तू हियाँ अनार बैठी दाबत हियो। हाँ तो, कहूँ अनार खाइत है, तो तोहार कमाई खाइत है। चोराए हन, लुकवाए हन, तो खाइत है। और तू हमरे पीछे आयो काहे? का करे हमरे पीछे आयो? तू बताई दियो, तू हमरे पीछे का करे आयो? तो कहन खाई ले तब चली, तो आई गयो पीछे पीछे। फोन नहीं रहा, मोबाइल नहीं रही, फोन नहीं कह सकत रहे हमरे लगे कि कहाँ है चली आओ, तो तू का हमें रहा रखावे, रखावे के मारे तू हमरे पीछे पीछे चले आयो कि देखी मोटकीवा कहूँ कुछ चोरावे ना, तो हम चोराए है, खाई लियो तब जा, और कोनो जरूरत तोहार नहीं है। देखो, अस है कि हमसे ज्यादा बहसबाजी करो ना। हम आए रहन पतोहिया के कहे, तू का बलावे चाह पानी पिए खातिर, तो तू नाई जाबे हो, तो ना जाओ। और हम जाइत है, तोहार मन होई तब आयो, और मन होई तो यहीं बैठो, मन होई तो चिरैया जायो। हाँ तो जाओ, लेकिन जाए से पहले सुन लियो, आयो है तनी, तो तनी कोनो एक कमवो किहा चलो, आयो है तो जानो, चुलबुल के पापा कहित है, चार छह ठू तूर देई, और मुड़वा पे अपने धई लियो, और लइके चले चलो। तू लइके जाबो तो कोई कुछ कही ना, और हम लइके जाबे तो सभे चार आँख देखी कि मोटका जिज्जी काव लिहा जात ही। तो अब आयो है चुलबुल के पापा, तो तई 10-5 ठो लिहो चलो मुड़वा धई के। काव कहियो कि अनार लिहा चली, ई बनवारी दुइ चार ठो तोहार चोरावा अनार लेके जइहें। अरे तोहरे कुछ लाज हया है कि नाई है? हमरे लाज हया है, हम ई अनार चोरावा न लेके जाबे। ई बनवारी से ई काम न होई। कहियो तो कहियो, अब कहियो ना, हम अनार लेके न जाबे। तोहार मन हुए तो अपने धोती में बांध लियो, तोहार मन हुए तो अपने बिलौजन धइ लियो और लेके जाओ, हम लेके तो न जाबे अनार। का धिक्कार है धिक्कार, बड़ा लाज शरम वाला आयो। हम चोराए ले ले जाए थे तब तो बड़ा बड़ा मुँह बाय के पिए ले लिया था हो। और तू जो, तुका तूरे नाई कही थे, तुका चोरावे नाई कही थे। अरे हम तूर दिया भाई चार छह ठू, और तू धई लियो अपने लुंगिया में यहाँ, और मुड़ो धई लियो लेके चलो, तुका चोरावे नाई कही थे हम। देखो चुलबुल के माई, ई कुल हम नाई कई पाइब, न कब्बो कीन है चोरी चंडाली तोहरे खानी, और न कब्बो कई पाइब। तहार मन कहे तो तू चोराओ, और तहार मन कहे तो तू खाओ, और तहार मन कहे तो ले जाओ। हम चलित बाटे घरे, और तू मन हुए तब आयो। और जो कहूँ रहिया मा उ सुड़कहवा सार भेटाई जाई, अरे तो तोहार करनी बनाई दी। यह का तू जाने रहियो, और हमें कुछ बोले के नाई है। का कहो, तू न लई जाबो? बड़ा ईमानदार के बने हो झांट, तू न लई जाबो? न लई जाओ, हम तो लई जाबे। और अतने जो तू ईमानदार होते हो, तो टिटिहरी टांग न रहते हो। हैं? जाओ, जाओ तू जाओ, जाओ, अच्छी दिखाई न परी। करो। हम चलित है, अब हम अठिर एक पल नाई रुकब, नाई तो एकरे साथे हमहू पीस जाब। ई कहूँ यहाँ डाका मारत ही, कहूँ यहाँ डाका मारत ही, इके कमवै है यहाँ करे कइहाँ, डकवै मारे कइहाँ। हम चलित है अठे से। देखियो भैया बाबू लोग, देखियो, कौन मर्द अपने मेहरारू के कहा नाई मानत है, लेकिन हमार तो बियाह भय रहा, तब से ये उछिंदगड़ऊ, दहिजरऊ, कब्बो हमार कहा नाई माने। अउ जो कौनो चीज कहि दियो कि खाए के मन है, तो मजाल का है कि ऊ कब्बो आवे। जब तक हम 8 दिन रुर्रब घुर्रब नाई कि हमें कत्ती लाए दियो, तब तक ऊ चीज नाई आवत है, भैया बाबू लोग। औ भैया बाबू लोग, हमहूँ चलित बाटे अब, अब चलित बाटे, खाए लिहे हई चार छह ठू, और चार छह ठू चोराए लिहे हई। चलब घरा थोड़े बहुत खाबे। और भैया बाबू लोग, वीडियोवा नीक लाग होए तो सब्सक्राइब करो और अपने रिश्तेदार लगे शेयर करो, ताकि वो सब ई वीडियो देख के हंसी ले, एंजॉय करें। भैया बाबू लोग, आपो लोग एंजॉय करो। तो भैया बाबू लोग, अब हमका इजाजत दियो, अपने मोटका भौजी का इजाजत दियो। बहुत जल्द फिर अइबे दूसरे वीडियो में। तब तक के लिए भैया बाबू, राम राम।